वल्लाह हबीबी, तुम किधर होती? हम तुम्हारा इधर 1 घंटे से इंतजार करती, तुम जल्दी आती इधर। हाँ ठीक है, जल्दी आती। कैसे शेख साहब साहब कर रहे हो? अरे शेख साहब आए हैं भैया हमरे हुआँ दुबई, जेकरे यहाँ कमवा करत हैं। बस? हाँ, चलो, चलो, जल्दी चलो, तो ले आए उन्हें। चलो यार, घास वास का छिलक। चलो। चलो यार, जल्दी। अरे, बहुत जल्दी है यार, चलो, शेख साहब बहुत। स्टार्ट करो गाड़ी। हाँ। बैठो, बैठो, जल्दी बैठो तो। तो हमें हिसाब से बहुत रुपया लाए हुए। अरे, बहुत रुपया लाए हुए कि अब्बे देखो, ये लुटही खाए खाए। हाँ, तो बढ़िया लूटे तो जान ना पाओ। वो है। अरे, ऊपर बैठे थे ना। क्या बैठा है? चलो, वहाँ पे बैठा है होटलवा पर। आओ, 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 तुहे शेख साहब से मिलाए, जेकरे के हम कमवा करत रहे। हाँ, चलो। हाँ। अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। अरे शेख साहब, हमहूँ हैं। इतना देर से किधर किधर होती? घास काटत रहे। घास भूसा का करत हैं, समझाते घास भूसा? अरे जानत है, बोए वोए, छगड़िया वगड़िया चरावत रहे ना, जानत है। अरे शेख साहब, चलो तुमका कहूँ घुमाए लाओ जाए। हाँ, चलती। चलो भैया, चला जाए कि ना? चला जाए, चाहवा पियाई दियन ना। ना, चाय वाय भरे पैसा ना है, अब्बे होइ जाई, चलो। शेख साहब, टेंशन ना लियो। चलो। आओ, चलो। चलती। चलो शेख साहब, जल्दी चलो। हाँ, शेख साहब। किधर चलती? अरे चलो, बताई थन कहाँ। शेख साहब। वल्लाह हबीबी, लाती, लाती। शेख साहब, देखो भुइयाँ में ना चला जाए, अंदरवा। ये क्या होती? शेख साहब। अरे मन शार्क डॉल्फिन फंसावत है। मछली, मछली। Fish, fish. हाँ, हाँ, फिश, फिश। फिश। दियो जल्दी उन्हें फिश। दियो, दो लड़के, दो लड़का, दो काम क्या रहता है अपन। दियो लड़का का। पकड़ती। आओ शेख साहब, आओ शेख साहब। घुमाए लाओ जाओ। आओ तो घुमाई दी। साहब, आओ तो हम स्विमिंग पूल दिखाई था अपने क्या का है। चलती, आओ। चलती। जल्दी आओ। शेख साहब, ये देखो, ये हमरे क्या स्विमिंग पूल का पर्सनल हम अपना कत्ती बनवाए हैं। वल्लाह हबीबी, इतना बड़ा स्विमिंग पूल होती हमारे दुबई में तो पूरा दुबई मिलके नहाती। तो हम तो अकेले नहाई थन। काहे, हमहू तो नहाई थन, अकेल काहे बतावत हो? क्या बकबक करती तुम लोग? देखो शेख साहब, स्विमिंग पूल देखो। इसमें हम जाके नहाती। नहाओ, नहाओ। अरे शेख साहब, डूब जाबो। तुम चुप होती। नहाई तो का करे हम? तुम इसको पकड़ती, हम जाके नहाती। जाओ, जाओ शेख साहब, जाओ। और डूब ना जाए शेख साहब। मारे दो सारू, मानी नाहीं बतिया को। हम जानी तो ओकरे से, चलो पैसा वैसा में रखे रहते सार, मुड़ेरिया बांधे रहत है। पूरा रखे है? पूरा रखे रहत है। तो हम तो कहते हैं चलो। बस अब चलो हमरे, ओकर मरे दो सारे, जिंदा रही तो फोन करी, नहीं तो का करे का। अरे तो मोबाइल में ज्यादा पैसा रखे है। अरे अब हमसे ज्यादा तू जानत हो, हम रह के आन ओकरे लगा, 10 साल काम किया ना है। तो हम जाए थन, तू जाओ अपन देखो। अरे मने काहे भैया, हमें काहे छोड़ा जाबो, मने हमें कुल दिमागवा बते, हमें न देबो आधा। तब चलो। हाँ, सथवई चलो। बड़ी मजा आती अगर ये हमारे दुबई में होती तो रोज नहाती इसमें। हमारा कपड़ा और वो दोनों किधर होती? ओ, इधर आती। का भैया? दो लोग यहाँ पर खड़ी होती हो, किधर जाती? हमें नहीं मालूम है। क्या बकबक करती? क्या बोलती? का बकबकात हो? फोन लाती। का चाही? Phone, phone. अच्छा, मोबाइल। रुकती। मोबाइल बंद होती, दूसरे नंबर पे लगाती। तुम यहाँ इंडिया आती, अरे हम यहाँ आके इंडिया में फंस जाती, लोग मुझको लूट लेती, सब सोना वोना सब चोरी होती, कपड़ा भी चोरी होती यहाँ पर। एक फ्लाइट भेजती वहां से। ठीक है, ठीक है। तो यहाँ पर आकर बर्बाद हो जाती। यहाँ के लोग बहुत खतरनाक होती। बड़ी गहरू है यार। तो शेख साहब के तो चड्ढिया का गिरे उठा लाई थी। अरे अब कुलिया ले आन जोन रहा, नहाए गए रहे, नहाए लागे वहीं। हाँ, अब की जानत थी कि ओकरे उनके छोटके भैया के बलाई थन। हाँ, हाँ, बुलाओ। वो कब की खूब ढंग के लूटे के अरे, हुआ। एक चक्कर जानत ना, एक चक्कर और बुलाए रहे, ते ना आए रहे। हाँ। बहुत बुरे में पाई गए ना पैसा, ये तो खाली चड्ढी बनियान है, खाली पैसा है, लेकिन ज्यादा ना है। ज्यादा, अरे ओका ऐसे ना देखो, देखा तो ऐसा बहुत अमीर है। हाँ। हाँ, ओकरे लगा प्राइवेट जहाज है भैया। लेकिन ई जंगलों में बहुत चोर रहत है, आराम से चलो ना, इतना मेहनत करा गया, कुल चला जाई। नाही, देख दाख के चला जाई ना। हाँ, ठीक। हाँ, आओ चलो। यार भैया, हमें डर लागत है यार। घबराओ ना, हम कहितन हम हन। हाँ, इतना रुपया लिया बहुत जंगल। आओ तो हे लोग भैया, यही से देख तो। क्या हुआ भैया? का का लिया तो रे? अरे भैया, ये खाली चड्ढी बनियान हटा, ऊपर हाथ, ऊपर हाथ, ऊपर करो। कपड़ा में देखिए, पैसा वैसा तो ना दे रहे हो? भैया, दे दी। दे दो, हाँ, पैसा। ए, रुको, रुको, मोबाइल ले, रुक जा, मोबाइल ले लो। ए भैया, ए, तू मोबाइल वोबाइल ले लो, लेकिन कपड़वा छोड़ दो पूरा जेबिया चेक कर, पूरा जेबिया देख। घड़ी वड़ी तो ना लिया हो? कुछ ना लियन भैया, लाओ कपड़वा। नहीं भैया, अरे पैसा है यार। ए भैया, कपड़वा दे दो भैया, ए, देख, घड़ी वड़ी तो ना लिया है? ए भैया, दाग दी है, कुल कसम से दाग दी है। चुपाई मार, चुप, चुप रहा। कुछ कहो ना, जितना सामान छोड़े हम, कहूँ कंप्लेन बा तो तुरंत हम उठवाई देब या दाग देब रास्ता पकड़ के। भैया। चुपाई मारे ऐसे चले जाओ। आओ, आओ, चलो, भाग, चलो। हाँ, निकलो, निकलो, जाओ। नहीं यार, कपड़वा इतना महंगा। जाओ, अब कपड़ा लेबो तो कि जान दे वही पे हो। चला जाओ चुपाई मार। कुल हो रही है। जाओ। जाना मत, जाओ, निकलो, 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 जल्दी निकलो। एफआईआर ना करो गलती से, पुलिस वुलिस से बताओ ना। अच्छा, ठीक है, जाओ। मोबाइल ना, कुछ नहीं, निकल, निकल, निकल लियो। अरे, मोबाइल अरे, तू जा पाओ। मैं दाग दिया बब्बा। चलो। भाग्यो, भाग्यो, भाग्यो यार, भाग्यो जल्दी, जल्दी। चलो तो। हम कहेन वैसी ना जाओ, लेकिन तुमका पता नहीं का वैसे रोडो मिलत रहा, आप लिख जाओ, जब अरे यार, बतिया सुन, हम कहेन ऐसे करा से निकल चलबो तो जल्दी पहुंच जावा जाई। बे, मारे बर, अब लिख दो महला बनवाई लिया जा, तब वहाँ अरे यार, हराम के धंधा हराम में चला गया, और का कौन कहीं मेहनत के लायक ना। चलो तब क्यों दूसरों कैसे बुलाओ? और कौनो बुला लियो? ना, ना, वका जोन मिला है ना, भैवा, हाँ। भैवा का लड़का हुआ है। हाँ। वो सार बड़ा अमीर है। हाँ। हम आयन गए नौकरी क्या देखे हैं। वका खाली ई बताओ कि तहार शादी करवाई दियो। बस, बस। बस। चलो अब का करे के है, कौनो टेंशन ना है। वो आई ना, तू जानत हो। हाँ। ओकरे बड़ा धन है सारे के। तब? हाँ, तो अब इसी जंगले उंगले में के हम ना जाब भैया। अब की वका ना जानो तो अब की कोनो बस रास्ता लेके चलो कि जहाँ वका ऐसे चुप्पे में लूट लीन जाए, जैसे उसे मांग मांग के पूरा पैसवा ले लियो। तब चलो, अब चलो, हाँ, भागो, दिमाग खराब हो गया। बहुत हो गया, चलो।